हाँ भइया, सुबेर होइ गवा, बड़े तेज भूख लाग बा यही जुनिया। देख ली केउ यार बार ताकत नाई है, जाई पहिले परोस के खाई ली जौन बासी कुसी है, फिर ओकरे बाद कौनो काम। भइया, केउ नाई जागा है अबहीं, अबहीं ना बूढ़ा जागी है, ना बुढ़ऊ जागी बाटे, आ ना ही झिनकुआ बप्पा जागा बाटे। आ चुपाई मार पहिला नंबर हम परस के खाई लेई, फिर झाड़ू बहारू करी। भइया, न जानी कौनी ऐसन बात बाटे कि जैसे हम सोच जागी तबा, आ तैसे हमरे इतना तेज भूख लाग जाई कि हमरे कछु नजर ना आए, कछु एकदम अन्हराए जाए, अन्हराए। अब हम पहले खाई लेबे, तब देखिए अब कैसे फुर्ती में हम काम करब, हाली, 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 अतना हाली, हाली केउ कई ना पाई। हाँ, पहले दू चार कौर मार देई, नाहीं बुढ़िया आई दादा तो कहूँ देख ले सुबेरे सुबेरे खात ना, तो हमार तो गत बनाई देई। देखा था, बासी खाना केउ खात हुआ बा? देखा हम सुबेरे सुबेरे खाए जाइत बा। हई देखा दादा, ई त पछिलहरा बाई थरिया लइका बैठी है। ये हमार मैया, इतना बड़ी भुक्खड़ है। अरे भतार काटो मटकना भैंसिया, यही जुनिया बैठ गई लइका खाए, यही जुनिया दादा, आए ना घर मा झाड़ू ना बहारू, हाय रे मोरी मैया, नवरातन शुरू होई गवाए। अब देखो, लइका बैठे सबेरे सबेरे खाए, पूजा पाठ तोरे माई दादा नहीं सिखाई भेजे रहे का? आए, खाली खाही खाही बिलगात है सबेरे सबेरे। अरे मोरी मैया, जौने डर रहा उहै होई गए। दादा, आई गई बुढ़िया कंटैनिया, खात देख लीस। अब तब भई हमरे जीव के काल भई, अब हम का करी, अब कौन बहाना बनाई दादा। अरे माई, तुहैं तहार माई दादा ई नाई सिखाई भेजिन ना कि जब नवरात्रि ओवरात्रि चले लागी त तनिका उठ के सोए उठ के झाड़ू बहारू कई के नहाए धोए के पूजा पाठ कई लिहो, तब चाय पानी पियो, खाना पानी खायो, कहीं ना पछिलहरा बैठ के थरिया लेके बैठ जायो। आय, तोहरे माई दादा के अकिल बुद्धि है कि नाई है, बतावा लिहा। अरे अम्मा, का ना है ना, खनवा थरिया में रख के छोड़ दिया रहा, तो उठा के लाए ना, जान ले जा हौदिया में डाल दिया ही, तो माजा जात रहन, अब बैठ गए, वहाँ नहीं रहन, तो थरिया वाला के बैठ गए। मने हम इतना बकलू वाला है दादा कि बिना नहाए धोए खाना खाई लेबे, देखत ही है, बिना नहाए धोए पूजा पाठ की हको, कबर हमरे सरकत ना यको अनाज, आ तू झूठे हमरे ऊपर भड़की है, हाँ नहीं तो। अरे माई, हम कुल समझित बा। आ चुपाई मार थरिया धरा झाड़ू पोछा कइके जौन पहिरे है जुलूसवा एका निकाल के धई दियो। नहीं चार मनई गाँव के देखिहैं तो का कहिहैं? आय? राती पहिर के सोवत ही तो सुबेरा उतार नहीं सकती हूँ। सुबेरा पहिर के यार बा छु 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 करे रहत हूँ। जुलूसवा निकाल दियो, साड़ी पहिर लियो चुपाई मार। अब पूरा काम कइ लो, नहाई धोई लो, चलो मंदिर में पूजा करे। ठीक बा? ठीक है सासू अम्मा जी, आप जो कहेंगी आपकी बातें सर आंखों पर। आप हमसे काहे इतना नाराज हो रही हैं? चिंता ना करिए, हम सगरो काम कई के आपके साथे पूजा करे चलते हैं। आप जाके नहा धो के आइए, जाइए सासू माँ। अरे जइनियो क बिटिया, बोलिया देखो कवनी मेर बोलत हई। अरे सासू अम्मा, आपको रिझाने के लिए, आपको मनाने के लिए कुछ ना कुछ तो अच्छा करना ही पड़ेगा। अच्छा ये बताओ हरजइयो, बनवरिया कहाँ, बनवरिया? हैं? ओका जगाओ जल्दी से, जाए पूजा के सामान को लेके आवे, जाए जल्दी से लेके आवे, देर होत बाटे। मने 7 बजत बा, तहरन का जून नाई हुआ बा, कै बजे पूजा पाठ होई घर में? ओके सासू माई, जात है, तू जा तैयार हो नहाए धोए के, हम जाते उन्हों को जगाई दे झिनकू बप्पो का, और पूरा कमो कइले, ठीक है, तू परेशान ना हो। राम जाने भैया, जैसे मुँह के दुई कवर लगाए न, तैसे आए कि बुढ़िया टोढ़िया नगिनिया पहुँची गए, खाए के बदा नाई भय, हमारे भूख के पेटन चूहा लुवटत भय, लेकिन बुढ़िया के सामने हमार चलत नाई, कुछ बोल दिया ही, तई झिनकू बप्पा हमें धोवे लागत है, यही कुछ कहे नाई जाए दियो, हंसी मजाक कई के टार दिहन, जाई त बाटे, का ना हम आजी धोई सैती नहाई, ओकरे बाद जाई पूजा पाठ कई आई, तबे आई खाई का करी। अब ई बुढ़िया ना, यहाँ वहाँ ताकत ताकत झाका करत ही कि हमार पतोहिया करत का ही। अरे काला काला लट छितरवलु गजब कई दिहलु ये मैया, काला काला लट छितरवलु गजब कई दिहलु ये मैया। मैया दुआरे एक लंगड़ा पुकारे, मैया दुआरे एक लंगड़ा पुकारे, लंगड़ा के पैर तू दिहलु गजब कई दिहलु ये मैया। काला काला लट छितरवलु गजब कई दिहलु ये मैया। चल, बहिनी, नहाई धोई के आई गए बाटी, क्योंकि आज नवरात्रि पूजा करे जात बा माता जी के मंदिरी मा। त सबका नवरात्रि की हार्दिक शुभकामना हमरे तरफ से। अब वीडियो अच्छा लागी त चैनल ला के सब्सक्राइब कइ दियो, लाइक कइ दियो, कमेंट कइ दियो भैया। जाइत बाटे देवी माई का पूजा करे, और देवी माई चक्कर में खाए पिए के नाई मिलत बा। देखिए हमरे बूढ़ा कहाँ है, नहाई धोई कि नाई। चली भैया, चली बा मंदिरी में दर्शन करे। रउआ लोग के चले के बा त चलो कइ आवो दर्शन। अरे अम्मा, ए अम्मा, नहाई कि नाई? खाली हमही तौतियान रही। हाँ, अबही तक हम कामे में बाज रहन त तगवानी हाई पकड़ के। आई अपना ना पता होई गई। जल्दी आवो, तनिका ललकी देखी ना, एक बलाई लायु। तीनों मिली साथे जावा जाई, चारों जनी त सही रही। हाँ, मंदिर अंदिर में पूजा करे तो चार लोग का साथ रहत है, तबही नीक लागत। लिया देखा मोटकनौ, कुल समनवा बाटा एमहा कि नाई? नाई बाद में फिर ना दौड़ायु हमें। जा झिनकू बप्पा, मेन चीजिया त लइबे न किहा भला भाई, नारियलवा चुनरिया त लइबे न किहा, माने मंदिरिया में जावा जाई त माता जी का का चढ़ावा जाई, नारियल चुनरी माता जी का मेन हुआ है दादा। जा निहाई त बाटे, जा जल्दी से दूसर लइके आवो, नाई अबे अम्मा देखिए ना त चार गारी पाइबो, हम का करे। जा मोटकनौ, जा तू लइके आओ, हम नाई जाबे, जवन हमरे पैसा रहा हम कुल लइ आइन, हमरे पास पैसा वैसा नाई है। हाँ, जा नारियल चुनरी खरीद के लाओ, नाई जाओ अम्मा से पैसा मांगो तब जाबे, हमरे एको रुपया नाई बाया। धन्य हो महाराज, तू कौने मेर का मनई बाटे दादा, मर्द होई के तोहरे पैसा नाई बा। का कमात हो, कौने दिन रात खैती, जब पूजा पाठ में 2-4, 10 रुपया नाई खर्च कर सकत हो। हाँ, जाओ, राय दियो। देख लो मोटकनो, हमारी इंसल्टी ना करो, समझ में आवा कि नाई आवा? हाँ, हम कौनो जिम्मेदारी नाई लिहे एकर कुल के सामान का है। तू लाओ, माई लावे, तू देखा, माई देखा, हमरे बस का ई कुल नाई है। हमें जौन करे के बा, खेती बाड़ी संभारी के बा, उतना बहुत है। जाइत है। हम जाने भलाई के जमाना नाई रहि गए बा। का हुए मोटकी, तैयार होई गई? अब बनवरिया समनवा लाई स्कूल? हाँ अम्मा, लाइन है, देखा नारियल चुनरी नाई लाइन है। चलो वहीं कहूँ रही हम खरीद लियो। अब का भला ललकी देखी नहीं, नाई बोलाई। आई बता, त 9 दिन भूखी रहबे कि नाई रहबे? हम तो 9 दिन बाटी। का बताई अम्मा, अबही तो हमरे समझ में ना आवत बा। अब सोच विचार के बताई देबा। चलो पहले पूजा का आई। चलो बड़की जीजी चलो, हमरे दोनों जनी आई गए। अम्मा चलो, बड़े लेट होई गए, 8 बज गए बा। अबे लौटत लौटत 10 बज जाए, इतना दूर बा मंदिरियो। अरे जीजी काव कही, सोचे रहन सुबेरवे सौकेरवे चली जा, लेकिन घर के काम में छुट्टी नाई मिलत। अरे ललका दखिनहा, तुहे का बताई, हमरे अम्मा सबसे ज्यादा देर कइ दी। हाँ, हमें बोलत रही, अम्मा धुआं नहाए धोए फिट होई गए, अइया अबही है आई है तोहरन का बलाए के लइके, ये नहु गाँव नाई जल्दी से टाइम। चलो मोटकनो, इल्जाम ना दियो, चलो तनका का खूब भजन वजन सुनाई दियो तब चली। भजन सुनबू त सुनो। मैया ने मुझको बुलाया रे, चलो मैया दुआरे, मैया ने मुझको बुलाया रे, चलो मैया दुआरे। अरे मैया ने मुझको बुलाया रे, चलो मैया दुआरे। पूजा की थाली सजाया रे, चलो मैया दुआरे। पूजा की थाली सजाया रे, चलो मैया दुआरे। पूजा की थाली सजाया रे, चलो मैया दुआरे। हरे धोवती धोवती तोहरी मंदिरिया, धोवती धोवती तोहरी मंदिरिया, हथवा के आइले हे, अरे तब नाही काहे मैया, दया तोहरा आइले हे, अरे तब नाही काहे मैया, दया तोहरा आइले हे, अरे तब नाही काहे मैया। अरे धोवत धोवत तोहरे मंदिरिया, धोवत धोवत तोहरे मंदिरिया।